तोहरा बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा। भाई भतीजा बिना नैहरो न सोहे, भाई भतीजा बिना नैहरो न सोहे, देवर बिना अंगना न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। मुसैया, ए मुसैया! देखत है बहिनी, एतना जोर जोर चिल्लाइत है, चार गाँव सुन ले, लेकिन ई हमरे घर में नहीं, केहू के जुई ना रेंगे। का जानी कहाँ सब जने उछिंदी पकड़े है। चिंटुआ, ए चिंटुआ, सुनाई ना पड़त बा? का बे बूढ़ा टूढ़ा, मार अरियर दे है उ। का इतना जोर चिल्लात हो? अच्छा, हम ही चिल्लाते हैं। कब से बोलाइत है, सुनाई ना पड़ता है? बोल ना पाउती हूँ। ओई घरे में घुसर के का करत यहाँ सब जनी? का बूढ़ा तोहरे ना हरदम गोड़ हाथ पोछे बैठे के बाटे? घरे में और कौनो टहली नाई बाय? दुई बोरा गेहूं धरा बाटे। कहिए से कहत रहेन कि छते पर से उतार दिया, उतार दिया। सुनाई नाई पड़ा हा। आज जाके उतारे तो चालत पर छोड़त रहेन है। जानियो? जन हरदम घौंघियान रहत हो हमका तो। अरे तो का चिल्लात हो? हम जान पाएन है कि तू गेहूं पछोरत हो। चिंटू से कब्बे न कहेन कि जा अपने माई से कह दे चाय बनाए लावे। मारे जाड़ के लाग बाटे, यहीं बैठी हैं कब से कि अब के आवे, अब के आवे। हम तो खेते से आएन बहिन, जड़ाई गेन। हमसे केहू चाय पानी नहीं कहिसी, जानी बूढ़ा। और इतना हमरे लगे टाइम बाय, का तू चाहियो ना बनाए पाउतू? हर छने दौड़ाई रहत हो, एका कइ लाओ, ओका कइ लाओ। ये तोहर मुँह के चलनिए है, जो लात जूता खवावत है, जो कूची जात हो रोजै, जानियो? यही से तो मुसैया खूंदत है। ये तो बहुत बढ़ी गई बाटे हो, जबान केतना जोर होई गवा तोहरे। अरे रे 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 रे, बहुत सही कहियो, बहुत सही। तू ही खुंदवावत हो, तू ही कान भरे रहत हो उनके, तबे हमका मारत हीन। और तू घरे के अंदर में देखत हिया कि हमें मारत है कि हम उनका मारी थे, हैं? पहले एक बार अपने बेटवा से पूछ लियो कि के खाए भरे पावत है, तो आके बतकही करियो हमसे। अच्छा, अब चली जा हमारे लग से, बताई दीत है, नहीं तो अब तू आज देख लेबू तू हमार असली रूप, जानियो? का जानी कौने दरिद्र घर के बिटिया आए हैं इहिया, कबो कुछ देखे ना हुए, कौनो चीज के सहूर नहीं बाई। हाँ, हाँ, जाइत है, जाओ, चाय बनाओ, चाहे पानी पियो, समझियो? अब बनाई के न दियब खाब, जाओ बनाओ, अब खाओ। का हमहिन नौकर हैं, तू बनाई लिया थियो, जाते ना बनाऊ थियो। मैं चली रे चली, देखो प्यार की गली, कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मैं तो चली। देखो भैया, ई हमार पचुआ है, पचुआ हाटे। ई पचुआ कम सास ज्यादा बाटे ई हमार। जानियो, एतना हमरे कहे सुने में नाई ना। अरे हमरे कहे सुने में काव? जब हमरे बेटौने के कहे सुने में नाई ना, तो हमरे कहे सुने में काव रहे ई? यक काम नाई ना कि जवन कही दिए, कहत रही गेहूं पछोरी थेन, वो तो पता ही चले बदिया में कि कितना पछोरे हैं। जा, यस नारद पतुआ हम पाई हैं न, कि भगवान गाँव भरे में से केहू पतुआ नाई ना। हाँ बूढ़ा, वही पानी पी पी के हमका सरापाओ, गरियाओ वही, और जौन धरे रहा कुल अपने आगे धई दियो, तोरे कामे आए। अच्छा, तो तू हमें परखी लागत हो कि हम काव कही थेन, काव सुनी थेन, हैं? जब इतने हुआ है, तो काहे ना करती हो कुछ? आओ तो ले लियो। ये से हमार पतुआ बा, हमका एकदम रोवा के धई देबे। ये कुल्ली चाहिए मांगे ना, का इतना ना कह पौतिन। ये से हमार जीव जा रहे हैं। जब तक हमार बुढ़िया रही हूँ, हमें नाच नचाइस। अब हमार पतुआ आए गई थी, हमें नाच नचाए भाई। इतनी बुढ़ाई गई, लेकिन बिना चूल्हा बारे खाब नहीं मिले का। जाई हमहीं चहिया बनाई ली, नहीं तो जड़ाई जाबे, बीमार हो जाब तो केहू नाई न कि 1 रुपया के जहरो लायक खवाई दिए हमें। भगवानो नाई पूछता है हमका, उठाई लेते अपने लगा। देखो भैया, हमार नौटंकी। अरे, हमरे बुढ़िया का कम ना जाना, उहो बहुत नौटंकी बाजी है। जब से ठंडी पड़ेला, हर घंटा चाय। उनका काव करे के बा, खाली ऑर्डरवे तो दिए के बा, कई के तो कुल हमें दिए के बा। चला चहियो बनाए दा, लेकिन ये ठंडिया में हरदम बर्तनवा माजे के परत है, तो हमरो हथवा तो जड़ात है, एका नाहीं सोचतीन। भैया, अब लड़ वड़ ली हैं, अब 2-3 दिन फुर्सत खाब बनावे से। अब जाए बूढ़ा बनावे अपन। हाँ, नहीं तो बहुत करी हमका ना दइहे। जाए कहूँ ललका घरे, कहूँ दखिनहा घरे खाई लेबे हमहूँ। अपने बेटौन के तो देही के परे, नतियो के तो देबे करी है। हमका ना दइहे, नौजे ना दइहे। चाय बनावे है मोरे बूढ़ा। अब्बे जब चिंटुआ से कही देब कि जब भैया मांग ला, वही माँ के हमहूँ शुरू कर दिए भाई। का हम बनाई तो ना पीते। अब्बे ऐसे करब जाइत है। अच्छा हे भैया, जाए से पहले ना हमार वीडियो लाइक कइ दियो, कमेंट कइके बताओ कैसन लाग वीडियो, और चैनल पे नवा हुआ तो तुरंत सब्सक्राइब कइ लिया भैया, ठीक है? बिल्कुल देर तो किहा ना। अब हम चलित हैं, बाय बाय, टाटा।